नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनाए जाइत है बेसन के बहुते बढ़िया स्वादिष्ट नाश्ता, जौन कि बनाई बहुत आसान है और हम इसमा बहुते कम तेल का इस्तेमाल करबे और ढेर सारी सब्जियों का इस्तेमाल करबे, जेसे ई बहुत ज़्यादा हेल्दी भी रही। तो आप एका अपने बच्चन के टिफिन में भी दे सकत हो, उन्हें बहुत पसंद आई। और एका आप अपने पसंद के चटनी या सॉस के साथे खाबो, आपका बहुत अच्छा लागी। तो अगर वीडियो नीक लागी तो लाइक करो, शेयर करो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। एका बनावे खातिर हम एक गाजर का एकदम बारीक काट लिहन है, थोड़े के बीन्स ले लिहन है, ओका बारीक काट लिहन है, और ये अदरक और हरी मिर्ची का बारीक काट लिहन है, और थोड़े के शिमला मिर्च लिहन है, हरी धनिया बारीक काट के, एक प्याज का बारीक काट लिहन है, एके साथ ही हम एक टमाटर का भी बारीक काट लिहन है। सब्जी आप अपने पसंद के हिसाब से कौनो भी ले सकत हो। यहाँ हम एक कटोरी बेसन ले लिहन है। तो सबसे पहले बेसन के घोल बनावे का है, तो थोड़ थोड़ पानी डाल के एक बढ़िया घोल बनाए के तैयार कर लियो। पानी थोड़े थोड़े डाल के बनाओ, काकि अगर ज़्यादा पानी हुई जात है तो एमन गुठली पड़ जात है, तो ख़त्म करे में टाइम लाग जात है। तो एकदम बढ़िया से बन गया है। आप देख सकत हो, बहुत ज़्यादा पतला भी नहीं है ये। तब हम अब सब्जिया का सभी में डाल देबे, जौन ई अदरक, मिर्ची, गाजर लिहन है, सब सब्जी का एमन डाल दो। जौन सब्जी आपका पसंद होए तो डालो, ना पसंद होए तो ना डालो, जौन ज़्यादा पसंद होए तो ज़्यादा भी डाल सकत हो। और ये सब मा हम सभी सब्जी का डाल दिहन है। एकरे बाद में हन एमन हम डाल देबे नमक स्वाद के अनुसार। तो यहाँ हम 1.5 छोटा चम्मच नमक डालन है, आप अपने स्वाद के अनुसार डाल दो। थोड़े के काली मिर्च के पाउडर डाल देबे, एसे बहुत ज़्यादा बढ़िया स्वाद लागत है। तो आपके पास अगर होई तो ज़रूर डालो। ओकरे बाद में हम एमे थोड़े के आमचूर के पाउडर डाल देबे, एका डावे से एकदम बढ़िया चटपटा लागत है। ओके बाद में एमन बेकिंग पाउडर डाल देबे, जेसे एकदम बढ़िया से फूला फूला बनी। तो बस ये सबका एकदम बढ़िया से मिलाए लियो। तो एका हम एक चम्मच से एकदम बढ़िया से मिलाए के तैयार कर लेबे। तो एका एक चम्मच से एकदम बढ़िया से मिलाए लियो, ताकि सब सब्जी है, जौन मसाला है, सब बेसन में एकदम बढ़िया से मिल जाए। तो आप देख सको तो एकदम बढ़िया से मिल गया है। तो अब एका बनावे करती हम यहाँ कढ़ाई ले लिहन है, आप चाहो तो तावा भी ले सकत हो। तावा या कढ़ाई में हन थोड़े के तेल डाल दो, 1-2 चम्मच, छोटा चम्मच के करीब में डाल दो। जब भी तेल अच्छे से गर्म हो जाए तो एमन थोड़े के सरसों डाल दो। जब भी सरसों एकदम बढ़िया से चटके लगे, यानी कि पक जाए, ओकरे बाद में जौन ई घोल बनाए रहा, ओका 4-5 बड़े चम्मच के करीब में डाल दो। मतलब कि हम एक कटोरी बनाना है तो ओका दुई बार में आप बना सकत हो। एका हम ऐसे फैलाए दिहन है, हल्का, बहुत ज़्यादा पतला भी नहीं रखे के, हल्का सा मोटे रखे के। एका मूंद के 10 से 12 मिनट तक मध्यम आंच पर पकाए लेका है। तो एका हम लगभग 12 मिनट पका लिहन है और आप देख सकत हो एकदम बढ़िया से नीचे से हो चुका है, ऊपर से भी एकदम बढ़िया से लागत है कलरफुल। तो ऊपर से हम हल्का सा तेल लगा दिहन है, अब एका पलट देबे। आप देख सकत हो एकदम बढ़िया से नीचे पक चुका है। तो एका पलट दिहन है हम, एका मूंद के 4 से 5 मिनट तक और पकावे का है। तो हमार नाश्ता बनके तैयार हो चुका है। हम एका एक प्लेट में निकाल लेबा और पूरा नाश्ता का हम मध्यम आंच पर ही पकान है, तेज आंच पर ना पकाओ, नहीं तो कच्चा रह जाई। तो आप देख सकत हो कितना ज़्यादा बढ़िया रंग है के, बहुते ज़्यादा स्वादिष्ट भी लागत है, खाए में आपका बहुत पसंद आई। तो अब एका हम काट देबे, जब काट के देहो छोट छोट टुकड़ा में तभी खाए में ज़्यादा आसान रही। तो आप एका कौनो भी आकार दे सकत हो, हम एका तिकोना काट दिहन है, आप देख सकत हो बहुते आसानी से कट जात है, एकदम मुलायम रहत है और खाए में बहुत ज़्यादा स्वादिष्ट। आप एका अपना बच्चन का टिफिन में दियो, सॉस के साथे या चटनी के साथे, उन्हें बहुत पसंद आई। और आप देख सकत हो दोनों तरफ से एकदम बढ़िया लागत है देखे में। तो एका कौनो भी प्लेट में आप दे सकत हो, सॉस के साथे, चटनी के साथे या फिर चाय के साथे, सबका बहुत पसंद आई। तो आप एका एक बाजी जरूर बनाओ, हमें कमेंट करके बताओ कि आपका ई रेसिपी कैस लाग रही। अगर वीडियो नीक लाग होई तो लाइक करो, शेयर करो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो और हमें कमेंट करके बताओ कि आपका ये रेसिपी कैस लाग। तो फिर हम आपसे मिलबे अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।